जो खरीदे टमाटर लाल, जब हो जाए आंख लाल, जैसे छू ले बिजली का तार, वैसे है हमारा टमाटर लाल। आ गया है आपके मोहल्ले, आपके गली, आपके दरवाजे, आपके सड़क, आपके दुआरे बनवारी लाल, खरीदिए टमाटर लाल। अरे ना जा तू परदेस बलमुआ, छोड़ के हमके देस बलमुआ। हो तनी जाए से पहिले खाला टमाटर से रोटी बोर के। अरे सुनो, टमाटर कैसे बा? टमाटर लाल बा। अरे हमार कहे के मतलब कैसे दियो? तौल के। अरे हमार मतलब का भाव दियो? भाव नहीं देई। अरे मतलब टमाटर का भाव बा? अरे भाव तो आजकल के लड़कियन खात हैं, हम तो खाली टमाटर बेची थी। अरे यार, टमाटर कहत ही, टमाटर। तोहरे टमाटर के कीमत का है? टमाटर हमार ना हो, खेते से लियाई है। अरे यार, कई रुपया किलो टमाटर दियो? हाँ, ऐसे पूछो, कई रुपया किलो टमाटर बा? 120 रुपया किलो। लेकिन बजरवा में तो 80 रुपया में बिचात बा। बजारे में जौन बा, 80 रुपया किलो खरीदे का औकात नाय बा। हाँ, हम दुआरे दुआरे लेके टहरत ही, हियाँ दौड़ा आया। बहुत महंग बा। सरऊ महंग नाय बा, तोहई गरीब है। ए, तमीज से बोलो, नहीं ठिकाई ना। टमाटरवा उज्जर देखात बा। ए, ई पहिले वो मूड़े पर से जौन ना लाल टोपी लगाया है, एका उतार। ऐसा है, लाल टोपी वालेन के ना हम खतरा समझे थे। हट सारे यहाँ से, अब तोका हम बेचबे न करब। हाँ, टमाटर न बेचब। हट जा, हट जा, हट जा। यार, लाल टोपी के देख के ऐसे भड़कत है जैसे लाल कपड़ा के देख के साँड़ भड़काई। हम लाल टोपी वाले से बहुत नफरत करे थे, जहाँ जाते वहीं दादागिरी करते हैं। हाँ, अब भाई 2-3 साल पहले हमार ठेला पलट दे रहन, हाँ, टमाटर ना दे के चक्कर में। हाँ, एक बार हमार साइकिल छोड़ ले रहन। अरे यार, तू अपन धंधे पे ध्यान दो बस। अरे बनवारी भैया, टमाटर कैसे रुपया बा? 120 रुपया किलो। हम पूछे तो हमका आड़ा बाड़ा बतावत है, इतना देर से हमसे खिसियात है। हम तोहर कर्जा खाए ही, तोहर खेत जोत ले ही, तोहर मेड़ काट ले ही, हाँ? हमरे से गुस्सा गुस्सा काहे बात करो? गुस्साए के कारण है तोहरे सर पे जौन धारण बा लाल टोपी, समझो? ओका उतार दे, हम प्रेम से बात करब। ले, फेंक दिया। भैया, टमाटर बहुत महंगा बा, सोना मिला बा का एहमे? ए रामबरन भैया, सोना नहीं मिली बा, एहमे महंगाई मिली बा। जनते यहाँ डीजल पेट्रोल के आजकल कीमत आसमान छू ले बा, हाँ? ते जहाँ से चलत भैया, वहाँ से अपने आप उड़ के तो आवत नहीं। ट्रक से आवत है, पिकअप से आवत है, छोटा हाथी से आवत है, मंडी में आवत है, फिर हुआँ मंडी से हम लोग जाई थे, लई आई थी, तो हमहू लोग चाह पानी, राशन पानी चाहत है, एकर लई आवे में। तो भैया हर जगह से थोड़ थोड़, हाँ, महंगाई बढ़त बढ़त हियाँ जनता के जेबे में आवत है, समझो? सही कहो, मतलब कुल महंगाई तोहरे ही टमटरवे में पेले बा। कायदे से बात करो, हाँ, नहीं ये बटकरा उठा के हम पेल देब ना, फूट फट जाई। अरे ठीक बा भैया, अरे 80-80 में पड़े तो आधा किलो दे दो। आधा किलो टमाटर? हाँ, आधा किलो टमाटर अगर हम बेचत है, टमाटर के बेइज्जती है। भैया फिर 100 ग्राम दे दो, ओकर फोटो खींच के सब्जी के दिखाई देब, मान जाई सब्जी। सही कहो, आजकल लोग टमाटर खरीदत कम है, ओकर स्टार्टर ज्यादा लगावत हैं। ए बनवारी भैया, स्टार्टर नहीं यार, स्टेटस, स्टेटस, स्टोरी। हाँ, हाँ, वह ज्यादा अंग्रेज के औलाद मत बन, समझे कि नहीं? अरे भैया सुनो, 5 किलो टमाटर पैक कर दो। हाँ, ये आए असली माँ का लाल, जो खरीदेगा टमाटर लाल। अरे रुको, रुको यार, ऐसे भौकाल बनावे बरे बहुत दिखाते हैं। हाँ, समझे कि नहीं? ऐसा है, पहले पैसा दिखाओ। यूपीआई कई देई? हमरे के मैसेज आवे चाही तब देब। हाँ, स्क्रीनशॉट वगैरह निपोरा चरखा हम ना मानब। अरे यार, गंवारे हो का? आजकल बारिश में नेटवर्क नहीं जो ना है ना, बादरी में फंस जात है, समझो? तो हमरे में तो पैसा कट जात है, तोहरे में आवे में लेट पहुँचत है, समझो? हाँ, पढ़े लिखे हो कि नहीं? यही तो कहते सब्जी वाले अनपढ़ होती। ए मिस्टर, your A language, हाँ, जबान संभाल के बात करो। हाँ, 13वीं पास हूँ। अरे यार, तुम लोग बहुत नौटंकी करते, जाओ, मैं लूंगा ही नहीं। तू पचे कहो कि यही है माई का लाल और यही खरीदेंगे 5 किलो टमाटर लाल। देखो माई के लाल में आए रहन चूतिया बनावे, समझो? हाँ। अरे तो सहिए तो कहत रहन कि उनके में पैसा कट जाए, तोहरे में देर में पहुँची। अरे आजकल फरेब वाला एक ठो ऐप आई बा। हाँ, उनके में पैसा कट जाए, हमरे में देर से पहुँचे, ऐसे बोल के निकल लेते सामान लेके, समझो? हाँ, 5 किलो का 5 ग्राम खरीदे का औकात नहीं रही उनका, हम अच्छी तरह जाने थे, समझो? हाँ, पर साल ऐसे प्याज महंगा रही, 250 ग्राम प्याज ले गए रहन, 6 महीना बाद पैसा दिए रहन। लेकिन समाचार में तो नहीं देखे रहे। का? यही केहू कि 250 ग्राम प्याज खरीदे रहन। काहे? काहे कि प्याज इतनी जब महंग रही ना, 100 ग्राम खरीदे के बाद टीवी में आवत रहन। ऐसा है, मजाक मस्ती बहुत हो गया। टमाटर ले खुद ले, नहीं निकलो। हाँ, चली थे दूसरे दुआरे। हटो यार आगे से। है कोई माई का लाल जो खरीदे टमाटर लाल? आपके गांव में, आपके मोहल्ले में आ गया है बनवारी लाल, खरीदिए टमाटर लाल। जे ना खरीदे हट जाए, नहीं तो कह दे पिछवाड़ा लाल। ए बचवा, ए टमाटर कैसे बा? 120 रुपया किलो। अरे मोरी माई रे, पहिले सब्जी के साथे टमाटर फ्री मिलत रहा। लेकिन अब सब्जी लेबू ना, 100 रुपया खाली धनिया मिली बस फ्री में। हाँ। एक पौवा दे दे भैया टमाटरवा। एक पौवा टमाटर अगर देब ना तो हमरे टमाटर के बेइज्जती होई, 1 किलो कम ना देबई। अरे अंकल, अंकल, एक टमाटर दे दो उधार। कौन है बे? अरे एक टमाटर का करबे? 1 किलो खरीद। अरे अंकल, क्या है ना, एक दे दो, वही देख देख के सब्जी खा लेंगे। हाँ, घर में तो है नहीं। अरे एक अंकल टमाटर दे दो। पहिले जा अपने बरे एक ठो टी शर्ट या कुर्ता खरीद ले, अंगा खरीद ले, टमाटर बाद में खरीदेउ। नंगे पुंगा भाग आयो। अरे हटो, हटो, हटो। अरे भीड़ क्यों लगा रखे हो? क्या हो रहा है यहाँ पे? अरे यहाँ टमाटर बिकत बा, लेकिन खरीदत कम है, देखत ज्यादा है। अरे टमाटर देखने वाली चीज थोड़ी है, अरे खरीदने वाली चीज है, खाने वाली चीज है। अरे सुनिए भाई साहब, 1 किलो हमको दो। साहब, पहले पैसा दें। अरे हम तो मजाक कर रहे थे, हम भी तो देखने ही आए हैं, आजकल देख के ही काम चला लेंगे। नहीं, नहीं, आप लोग तो हड़काऊ के लइ लेथिन, हाँ, ऐसे राह चलत चाहे जौन चीज लइ ले, डर के मारे आप लोगन से केहू पैसा नहीं मांगत, लेकिन ये बनवारी हैं, हाँ, पूरा पावर हाउस हिलाई दें, लेकिन पैसा लेके रही थी। ऐसा है, सभी ग्रामवासी ध्यान दें, जिनको टमाटर लेना हो लें, अन्यथा भीड़ ना लगाएं। हाँ, परेशानी हो सकती है, झगड़ा झंझट हो सकता है, अपने अपने घर जाएं। टमाटरे में तो आग लग गई बाटे दहिनाती करके। अरे टमाटर में आग नहीं लगा बा, महंगाई लगी बा, समझो? हाँ, अरे है कोई माई का लाल जो खरीदे टमाटर लाल? आपके गली में, आपके मोहल्ले में आ गया है बनवारी लाल, आप खरीदिए टमाटर लाल। अरे भैया, हम कहा 80 में आवे तो आधा किलो दे दो। अगर तू 1 किलो 100 रुपया मंगबे तबहु न देबई। हाँ, 120 रुपया किलो और 1 किलो ही देबई। अरे यार, मान ले जेकरे ना औकात रहे खरीदे के, ना खाए के रहे, हाँ, कम मनई रहे, वो एको पौवा में काम चला ले, 1 किलो खरीदब, अब बारिश में सड़ जाए तो। देखो, वो हम नहीं जाने, हमार सौदा है, हम जैसे बेचब वैसे ले को ले, नहीं निकलो यहाँ से, भीड़ मत लगाओ, तमाशा मत बनाओ। हियाँ सरकारी यूरिया नाहीं बटत बा, सरकारी राशन नाहीं बटत बा, समझो? आंगनवाड़ी के पजीड़ी नहीं बटत बा, समझो? ऐसा है अंकल, टमाटर नहीं दे रहे हो तो क्या फोटो खींचने का पैसा लगेगा? बिल्कुल बिल्कुल, एकदम ताजा टमाटर है, बढ़िया वाला है। फोटो खिंचबा तो 10 रुपया लागी एक फोटो के। अरे, ई कौन बात भाई? हाँ, खींचे दो लड़का फोटो। ऐसा है, 120 रुपये के 1 किलो खरीद लो, फोटो खिंचवाओ यहीं पे। हाँ, वीडियो बनवाओ, रील बनवाओ, हाँ, नाच गाना करो, समझो? पेपर में छपवा दो, 1 किलो टमाटर लियो, हाँ, समझो? अइये चूतियागिरी मत करो हमरे ठेला पे, और निकल लो सब कोई। चला गए सब। अरे है कोई माई का लाल जो खरीदे टमाटर लाल? आपके दरवाजे, आपके गांव में, आपके शहर में आ गया है बनवारी लाल।